ए झिनकुआ क अम्मा, काव करत रे? चलबे नाई गेहुआ काटे? काव करत है? देखत नहीं है, सब्जी उब्जी छौकत है। अब सब्जी उतार ले तब आइब गेहुआ काटे और घर कमवा करे, तब तक तू जाओ गेहुआ काटो। खाली हमें गेहुआ काटे थोड़ी रह बाटे, घरे तो भैंस गोरू, खाना पीना, लड़कन बच्चे कुले तो सेहे के बाटे, खाली तोहरे खानी एक्का काम करे बाटे। जा तो तू नहीं काटे गेहुआ, अब हम आइत है। ठीक बाटे झिनकू क अम्मा, हम जात है, खाना वाना बना के खाए हुए, काऊ नहीं चिंता, ठीक है? हाँ ठीक बाटे, जाते हो तू पहिले, नहीं तो। भैया बाबू लोग, आज कैसे हमरे झिनकू के बप्पा के मूड बन गया दादा, गेहूं काटे का है। कुछ दाल में काला तो नहीं है दादा, हमरे झिनकू के बप्पा कहियो गेहूं काटे के नाव लेते नहीं रहन, कैसे दादा गेहूं काटे के कहत हईन, कौन मामला है? अब हम बनाए खाए लिए, कुल घर के काम निपटाए लिए, तबे तो जाब गेहूं खेते में। चलिए सब्जी उब्जी हवा ली, बूढ़ा उढ़ा दे दी खाए पीने, बूढ़ा बूढ़ा के नहीं कहिए कि अरे गेहूं काटे के आगे हमन के खनवा नहीं पूछती है, बिटिया बेटवन के यहाँ पूरा बांट दी है बूढ़ा। और भैया बाबू लोग, आप सबके गेहूं कटवाए के होई ना तो कमेंट कर दिए, कमेंट में बताए दिए, ठीक है? हम बहुत ही नंबर एक के गेहूं काटी थे फटाफट झटाझट, ठीक है भैया बाबू लोग? तो कटवा लेबे तो जल्दी हो जाई। और बताओ हमार रामपुर वाली, कैसे है? हाल चाल ठीक बा ना? तबियत तबियत ठीक बाटे तोहार? हम ठीक है जानू, अपन बताओ का हाल चाल बाटे? तोहरा तबियत तबियत ठीक बाटे? मोटकी तोहर ख्याल रखेली कि नाई ख्याल रखेली? आ का बताई हमार स्वीट हार्ट डार्लिंग, हम बहुत परेशान है, बहुत परेशान है। ई मोटकी भैंसिया रोज रोज करकच करत है, रोज झगड़ा करत है, सुख से खाए पिए नाई दियत है। कहूँ जाब जुरता रोकी टोकी छेकी जुरता है। तब कैसे हमार जानू तू आज यहाँ पाए हो? हाँ, बताओ, ई कौने बहाना आए हो तू यहाँ? अरे जनतू नाई हमार करेजा, यह गेहुआ गेहुआ काटे के बहाना आए रहे, हाँ, कि जात है गेहूं काटे। कही तब कहिस ठीक बाटे, जा तू, अब हम आई थे गेहुआ काटे, तब तक तू काटो। एक बात कही हमार रसगुल्ला। अरे बोलते ना, तुम्हें क्या मिनहा करे बाटे कि ना बोला? तू आज बहुत सुंदर लागत है ड्रेसवा में, साड़िया में बहुत हैंडसम लागत है। का करी दी है जो कहा तो तुम्हें टुकुर टुकुर देखते रह जाई। और बिंदिया लगाई लियो ना, हमार करेजवा निकाल लियत बाटे ई बिंदिया। ऐसा ना बोला करा हो, हमरा लाज लागत है, जाने कि नहीं? है डार्लिंग, तब और बताओ हमारे जानू, कहिया कहिया हमसे बियाहवा करबा बताओ? कितना दिन से हम इंतजार करत हई, मुलाकात करत हई बेसब्री से कि हमार बियाह कहिया न कहिया होई हमारे जानू के साथ। बताओ, बताओ बनवारी जी, कहिया हमसे बियाह करबा तू? बस, बस हमार करेजा, वही कोशिश में लाग है, वही कोशिश में, कब मोटकी से तलाक ली, तुमसे हम बियाह करी। तू जवन मेर कहबू बियाह करे के ना, हम ऊ मेर बियाह करब, लेकिन थोड़ी देर, थोड़ी देर सबर करो, हमार करेजा हो। सबर तो करत है जानू हो, जब से कॉलेजवा से पढ़त रहन स्कूलवा से, तब तो सबर करत आवत है, तो का और नहीं 2-4-6 महीना सबर कर लियब, जरूर करब, लेकिन तू कहिए ना कहिए तो हमार बनबा करबा हस्बैंड, तही नाते हम कुछ सहत होत है, ना तो हम सहित वहित नाई है, अब आजा, आजा चले तोहरे घरा रहित है। ठीक बाटे हमारी जानू, लेकिन तोहर इज्जत पानी बचावत हई। मने हो देखा दादा, इतना हमार समझे वाली, हमार समझे वाली गर्लफ्रेंड याटा है, हमार होखे वाली डार्लिंग बीबी इतनी समझदार है दादा। अरे इतना तो मोटकी नाई समझदार है, नाई ते हमें दूसरे के जरूरत नाई रहत है। और हमहू गेहूं काटे के बाटे, अम्मा कहत रहे 2-4 दिन में तैयार हो जाए गेहुआ, आ मिलजुल के काटवा ढारा, छुट्टी पाओ। तो हमहू गेहूं अब कटही के बाटे, तो जान लो जब तक गेहूं काटब तब तक मिले आई नाई पाइब, काहे टाइम में नाई रही। आ नाई हमार करेजा, हमार स्वीट हार्ट बेबी, हमार डार्लिंग, तो गेहूं वहूं काटे ना जाऊ, हम पैसा दे दे, तू अपन संती मजूर लगाए लिहू। मने हो देखा दादा, इतनी गोरहर है, इतनी सुंदर है, गेहूं काटे लायक तू है। अरे तुम रानी हो रानी, परी हो परी, तुम्हें गेहूं वहूं नाई काटे के बाटे, ठीक है? मम्मी से कही दो, नखड़ा बनाई ले, बहाना मार ले कि मम्मी हमार तबीयत खराब बाटे, हमरा बुखार बाटे, ठीक है? हम पैसा दे देत हई, आपन संती मजूर लगा कटवाए लिहू, ठीक है? हाँ रे दादा, इतना तू हम्मे मोहाइले, हम तो जानते नाई रहन कि घाम में जाए से मिनहा करबा, गेहूं जाए काटे से मिनहा करबा। बाप रे बाप, ऐसे ऐसे तो हम्मे चाही हस्बैंड। तो ये हमारे जानू, तू कोर्ट मैरिज शादी करबा कि मैरिज हॉल में करबा कि घरे धूमधाम से बियाह करबा? हमारे जानू है, बताओ ई। अरे हमार करेजा, हम सबके सामने खुलेआम तुहसे शादी करब। हाँ, केहू हमें रोके छेके वाला नाई रही। और जे रोकी छेकी ना, तेका पहिले सामना करे के परी हमसे, ठीक है? हम केहू डरा वरा के नाई शादी करब। अरे हम प्यार करी थे तुहसे, ठीक बाटे? तो शादी करम कवन डर बा? तो ठीक है हमारे जानू, I love you. I love you too हमार करेजा हो। अरे हे बनवरिया दहिजरा क पुतवा, निभौरा काटा, कहियो कहियो तो हमसे I love you नाई बोले तू। और ये से, ये साख बिदनी के, ओट चिपटी से, नकबैठी से I love you बोलत रहा दहिजरक पुतवा, यार तोर भद्रा उतार लेब। बोल रे, बोल रे बनवरिया दहिजरक पुतवा, ये गेहूं काटे आए है। अरे उचवा गेहूं काट, यहाँ कवन गेहूं लाग बाटे रे निभौरा काटा है? ये झलिया झुलवा में का गेहूं बोए रे दहिजरक पुतवा? ये भतार काटी कवन है, एकरे मर्द नाई मिला रहिन का? नहीं हमरे मर्द अच्छा कालिस भतरा काटी है, एकर 12 अंग कहर कहर गिरे। हो देखा दादा, ई बनवरिया दहिजरक पुतवा कभो खटिया प अपने बगली हम्मा नाई बैठाइस। और एका भतरा काटी के हाँ अपने गोड़वा बैठाए बाटे, एकर गोड़वा नाई पिरात बाटे, हाँ। हम कहूँ बैठ जाए तो इनके गोड़वा टूट जात है, निभाउर काटू के, हाँ। ने भगवान भगवती माई ही लागल लूट के लइके चली जाती। अरे जा बड़की दीदी जा, हम तो जानत रहे रहन बनवारी भैया इमे निकलिहैं, बाप रे बाप। अरे हमार ललकी देखनहिया, हमार करमवा फूट गे रे मोरे मैया, अरे हमार ददई हो। एकरे सतवा बियाहवा भइया हमार करमवा फोड़ दिही दहिजरा के पुतवा। अरे बताए हुअत कि हम कौनो दूसरे लड़की से प्यार मोहब्बत करित है, तो ऐसा हम बियाहवे नाई करे होइत छिनरवा से, मेहरवा से। आज जाने भगवान कहा दी मोटकी के कसम, आज हम बनवरिया के अगर जो घरे भरता में ना बनाएन तो हमार नाम मोटका देवी नाई, हम घुरचाहे के पतोह नाई। नाई रे मोटकी, ऐसन कौनो बात नाई है जवन मेर ते सोचत है। त जनते नाई, ई आवत रही ना, तो हमहू आवत रहन, बस कही कि हम का इनका घुस गया, कैसे ये निकाल दे अखिया में, बस उहे निकाले लागन है, और कौनो बात नाई है मोटकी रे झिनकुआ कम्मा। हे बनवरिया दहिजरक पुतवा, हम कौनो दूध पीता हुआ बच्चा नाई होई, ठीक बाटे, जवन ते हम ऐसे कहबे तो हम मान लेब तोर बतिया, हाँ। अरे बाप हो बाप, हमरे संगरी इतना ते बड़ा धोखा कइ दे रे दहिजरा का पुतवा, हाँ। ये शान शाही, शान शाही, दिन दिहाड़े रंगलिया मनात बाटे दूसरे मेहरारू साथी दहिजरा के पुतवा।